देखी तो कजरवा बहि तो नाई गा हमार। अरे हाँ बहिनी, लक्मी वाला काजर लगाए है, अब बढ़िया मेकअप वेकअप कइके तब इहे गोझिया खाए बैठी है। देखा तो बहिनी, कजरवा नीक लागत बा हमार कि नाई? अरे बहिनी, बहु मजेदार गोझिया बनाए ही, बहु मजेदार। जानी बहिनी, पिस्ता, बादाम और खोवा, इहे तीनों डार के बनाए है खाली। हम सूजी ऊजी वाली गोझिया नाई बनाई थी बहिनी, पेसल खोवा वाली बनाई थी, पेसल खोवा वाली। हाँ, तो हमार बनाई गोझिया एक्के ठे जो खाए लेबू ना, तो मन भर जाए मन। लेकिन तोहरे सब के, हमार नाई। हम तो जबले 40-50 गोझिया खाए ना लीत बहिनी, तबले हमरे जिभिये में नाई जनाती। गर्मिया बढ़ि गई बहिनी, वही मारे हरदम डरी लाग रहत है कि कहूँ कजरवे न बहि जाए। ए नहीं तो जा बहिनी गोझिया खाई कि काजर देखी हरदम हरदम। काजर का लगाई ही, हम तो परेशान होइ गए। ई कजरा बड़ा बेईमान हो, कजरा हम ना लगउबे। ई कजरा बड़ा बेईमान हो, कजरा हम ना लगउबे। हम ना लगउबे सखी, हम ना लगउबे। ई कजरा बड़ा बेईमान हो, कजरा हम ना लगउबे। कजरा लगाई हम बागा मा गईली, बागा मा गईली सखी, बागा मा गईली। मलिया करेला परेशान हो, कजरा हम ना लगउबे। सखी मलिया करेला परेशान हो, कजरा हम ना लगउबे। हम ना लगउबे सखी, हम ना लगउबे। ई कजरा बड़ा बेईमान हो, कजरा हम ना लगउबे। कजरा लगाई मैं तो गईली बाजारे, गईली बाजारे सखी, गईली बाजारे। अरे लोगवई करेले परेशान हो, सखी लोगवई करेले परेशान हो, कजरा हम ना लगउबे। हम ना लगउबे सखी, हम ना लगउबे। ई कजरा बड़ा बेईमान हो, कजरा हम ना लगउबे। अरे बड़की दीदी, अकेले मारी मगन भई हयो। अरे मोरी माई, एनन दलिद्दरिन कब आइ गई? लागत बा बड़की दीदी अकेले अकेले होली मनाइ लेइहैं। का बताई बहिनी, भुलाइ गएन दरवाजा बंद करे का, आइ गई ननन हाहिन, अब्बे जरूर हमार गोझवा मंगिहैं। अरे का भा बड़की दीदी, का वहिरिया फुसफुसाती है? अरे कुछ ना है दखिनहा बहिनी, कुछ ना, तुहे ना कहत है कुछ। त कैसे हो बड़की दीदी, एक हाथे में शीशा लिहे हा, एक हाथे में गोझिया लिहे हा, एक्को मजरवे नाहीं समझ में आवत बा। कहो बड़की दीदी, ई कवन स्टाइल आटे? नाहीं जानी दखिनहा बहिनी, ई स्टाइल हुआ 2 इन 1। अरे दादा रे दादा, अरे बड़की दीदी, एका तो हम पहली बार सुनत है 2 इन 1 वाली स्टाइल। अरे तो जब कब्बो किहे हुआ तब्बे तो जाना, कब जनबू? अच्छा हे बड़की दीदी, गुस्सा ना परा, एक ठो बहुत अर्जेंटी काम रहा, वही ताई आए है। कवन अर्जेंटी काम रे दखिनाही? अरे बड़की दीदी, हम कहत रहन है, कलिया गोझिया बनाई हो, तो देखेन खौआ बचा रहा ढेर तोरे घरा। का बताई दीदी, पूरी बजरिया भरे में खौआ नाहीं मिला कलिया। और एक जगह ही मिला रहा है, तो हमार इच्छा मैदा मिलावा रहा, पूरी के पूरी मिलावट। और जरा जाए गौवा भरे में दुधवा नाहीं न केहू खिया कि ले लिया एक आध बाल्टी। अब बने डरावा जाए खोआ वोआ। अरे तो का हम हेलुआई होई? हमरे घरे खोआ धरा बा? आए हो मांगे दोनों जनी। अरे बड़की दीदी, कलिहा देखे न पुरहरे खोआ बचाए रही हूँ। ओही मा के दे दिया दोनों जनी थोर थोर, ले जाई बनाई ली। आई हाँ दीदी, थोर थार बनाई ली, फिर बदिया में लाउब तो बनाउब। आई हाँ दीदी, होए तो दे दिया। दीदी देखे रहन कलिहा फ्रिजवा में धरी हूँ उठाए के, 1 किलो ले खोआ रहा है। फ्रिजिया में ना, फ्रिजवा में धरे है। वक्त कुल बिलरिया खाए लिहिस कलिहा। 1 किलो खोआ बिलरिया खाए लिहिस। अरे दखिनाही जाने ना, बिलार उलार ना खाए बा। ई मोटकी दिए के मारा, दिए के मारा इसे कहत बिया। हाँ ललका दीदी सही कहती है। का बा तनन खुसुर पुसुर कहे हा रे ललकी दखिनाही? अरे दीदी, यह कहत है कि खौआ जब बिलरिया खाए लिहे बा, तो दू चार ठो गोझिया दे दे तू। आई हाँ दीदी, हमरे के धरवे सुनिन तोहरे के गोझिया बनी बा, अब जिद्दिया आई गवा है। एको के मनते ना आए है, कहाँ से दियबै करी? अब बड़की दीदी बनाए है, ये है दू टंकी। अब वही मा से दे दिया चार चार पाँच पाँच गोझिया हमरे सबका। अरे दीदी, हमरे सब बनाउब तो लाइके दे दिया तुहू का। दू टंकी गोझिया? आ कहाँ दू टंकी गोझिया बनाए है रे दखिनाही? जा बड़की दीदी, अबही कलिहे तो बनाई हूँ दू टंकी गोझिया, 10 किलो मैदा के। हाँ, बनाए तो रहन, लेकिन रतिया मावा कुकुरा कुल खाए लिहिस। लिहिस। कुकुरा खाए लिहिस 10 किलो गोधिया? तब का हम झूठ बोलत हई? तोर सब नीक लागत बा? ए ललका जिज्जी, कुकुर उकुर नाय खाए बा। ई मोटका जिज्जी झूठ बोलती है, झूठ। हाँ, और का? बतावा भला, एक कुकुर 10 किलो गोधिया खाए ले? ई मोटकी एक गोधिया त केहू के देखउबे नाय करत, और दू टंकी गोधिया ऐसन धइ दे कि कुकुर खाए ले। तब का होए हो ललका जिज्जी? आवा चला लौटि चली। नाही दखिनाही, यस ना ठिकाए। उहै कहा बा ना कि जब सोझ अंगुरी से घिउ ना निकरे तो अंगुरी टेढ़ कइ लेक चाही। हैं? अंगुरी टेढ़ कइ लेक चाही? अंगुरिया टेढ़ करे पे गोधिया निकरे ललका जिज्जी? अरे भक ललकी, तहीं तो एकदम उल्लुए है, उल्लुए। कौनो यस जुगाड़ लगावा जाए कि मोटकी के एक टंकी गोधिया गायब कइ लिया जाए। ओ कैसे ललका जिज्जी? रहि जा, रहि जा, आइडिया लगावे दे, आइडिया लगावे दे। हाँ, आइगा आइडिया, आइगा। कौन आइडिया ललका जिज्जी? रहि जा दखिनाही, यही हो, यही हो, हम बताई। अरे ए बड़की जिज्जी! अब का होइगा रे ललकी? अरे बड़की जिज्जी, तोहार भैंसिया तुराई गई बा, तुराई। का कहत है ललकी? हमार भैंसिया तुराई गई बा? अरे हाँ बड़की जिज्जी, उहे बतावे तो आयन है तुहका, लेकिन जरा जाए हम भुलाइन गयन। अरे जिज्जी जल्दी जा, खूंटा ऊंटा उखाड़ लिहे बा। फुरे कहत हरे तनहन। अरे जिज्जी, खदियरू काका के ओसरवा में बरसीन काट के धरी बा, उहे खाती बाय। अब जल्दी जा बड़की जिज्जी, नाहीं तो खदियरू काका पचासन गारी देइहैं बे तुहका। ए भवानी के जाए, गोझियवा खाब भारू भवा, जल्दी जाई, नाहीं तबे गौवा भरे में हमका फिर दौड़ाई आज। गए मोटकी गए, दखिनाही गए मोटकी गए। चल दखिनाही, एक टंकी उठाए ले चली, आधी गोझिया तै ले ले, और आधी गोझिया हम ले ले। और तौके लाए के टंकिया धई जावा दे कल्ले में। हाँ ललका जिज्जी, उठावा, जल्दी उठावा। अरे मोरे मइया, बड़ी गम्हीर बाटे। अरे ललका जिज्जी, जोर लगा के उठावा, उठाए के धरो हमरे मुड़वा पे। हाँ बस बस, पाई गेन, पाई गेन, चलो अब चलो। अरे भैंसिया तो हमार बांधी बा यही, कहूँ गइन नाई बा, पगहवो नाई तूरे बा, अउ खुटवो नाई उखारे बा। तब काहे के ललकी दखिनाही कहत रहिन कि भैंसिया तुरानी बा? कहूँ इन्हन हमरे साथे चालबाजी त नाई कौनो खेली गइन? अरे मोरी मइया, हम हियाँ भाग के चली आएन अउ दरवाजवा नाई बंद किहन। का जनी ललकी दखिनाही हमार गोझियवा त नाई उठाए ले गइन? चल थई बहिनी देखब, अगर हमार गोझिया लइके गए होइहैं, त इहे जान लिया कि आज उनके दुइनो जनी के होली हम जगाए देब। हे भइया बहिनी दीदी लोग, कहूँ जात ना जाया, काहे से वीडियो अगवा बहुते मजेदार बा। और जल्दी से हमरे चैनलवा के सब्सक्राइब कर लिया। और हाँ, वीडियो नीक लागे ना तो लाइक कर दिया जाए, शेयर कर दिया और कमेंट करके एका जरूर बताए कि वीडियो नीक लाग कि नाय। चला बहिनी वीडियो देखा आगे और आनंद लिया। हम तो झूठे डेरानी रहन, ई का न गोझियावा धरी बाटे। अरे हम झूठे संकानी रही थी, ललकी दखिनाही ऐसी नाई है, बहुत बढ़िया है, बहुत शरीफ ही है। इतनी दूर से थक के आवत है बहिनी, जाई दो गोझिया और ले आई, तब फिर वही लागे खाई। आही रे मोरी मइया, अकई टंकिया का होई गे? अरे दादा रे दादा, ललकी दखिनाही त नाय गायब कई दिहिन। जरूर ई ललकिन के कारीगरी हुए, उहे चढ़ाए हुए दखिनाही का, तब्बे लइके गइन दूनो मिला। रहि जा ललका, आज हम तहार होली जगाए देब नीक के। देखियो बहिनी दलिद्रिनिया के, मांगे नाय पाइन त टंकिया सहित उठाए लइ गई। चल थई आज भद्दरे बाई है जान लिया। आज ललका के गलका न बनाई दिहन त हमरो नाम मटका नाय। अरे वाह ललका जिज्जी, एकदम लल्लन टाप गोझिया बनाए है मटका जिज्जी। अरे दखिनाही, मटकी लिच्छे खोवे खोवे भरे बाटे, खोवा और पिस्ता बादाम, एकदम मजा आए गे ललका जिज्जी, मजा खाए के। अरे जा दखिनाही, खोवा मिल गा होत 2-4 किलो तो अपने सब बनाए लिया जात। अरे दखिनाही, पहिलवा हमरे बूढ़ी सोठी के और गुड़े के गोझिया बनावती रहिन ही, और भैंसिया के खोवा बनावे, एकदम प्योर खोवा के गोझिया बनावे। जा ललका जिज्जी, गुड़े में मजा न खोवा में मजा, नहीं मजा बा सुजिया में। अरे काहे का खोवा का तरसी हो ललका, बड़ा मजा यही गोझिया में। बड़ा मजा यही गोझिया में, बड़ा मजा यही गोझिया में। अरे काहे ला खोवा का तरसी हो ललका, बड़ा मजा यही गोझिया में। गुड़े में मजा न खोवा में मजा, नहीं मजा बा सुजिया। ललका, बड़ा मजा हमरे लठिया मा, बड़ा मजा हमरे लठिया मा, बड़ा मजा हमरे लठिया मा। लाते औ घूसा का काहे ला तरस्यू, बड़ा मजा हमरे लठिया मा।